वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ए चाचा, चाचा हो, ए चाचा। का भैया? चाचा, तोरे गाँव में हमार फिल्म की शूटिंग चलत हो, हम डायरेक्टर हई, हमें एक ठे लड़िका के जरूरत हो, पाँच छह दिन से पूछे, तोहरे नमवा बताएन, काहे उ लड़िकवा के बहुत चोट लगल बा, हमें वही के जरूरत हो चाचा, भेज देता हमरे सथवा। ओकरे चोट लाग है, उ कवन शूटिंग कर पाई भैया? अरे चाचा, उ कइ लेई शूटिंग, हम जानत हई, तू खाली ओके भेज दे हमरे सथवा। केतना पैसा मिली? एक दिन के 10,000 रुपया देब। कई दिन चली शूटिंगिया? शूटिंगिया चली एक हफ्ता। रुका, अच्छा बुलावत हई। ए सोनुआ, सोनुआ। का बाबू? हे देख, अपने गाँव में शूटिंग करत हैं, पिक्चर बनवत हैं, जो इनके साथे रोल करे, एक दिन के 10,000 रुपया देइहैं। को भैया? हाँ। जाई तब बाबू? हाँ, हाँ, जाओ। ठीक है। जो कमाए ले सारे कुछ। को भैया, हमें फटहा कपड़ा पहिनाए है, हाथ में कटोरा पकड़ाए जाए, तो जैसे भिखमंगा लागत है। शूटिंगिया कहाँ होत है? ई शूटिंगिया है, भिखमंगा ना है यार। शूटिंगिया है? हाँ। को भैया, कत्तो कैमरा वैमरा लगले ना, केउ देखाते ना, तो कैसे हम मानी कि शूटिंग है? अगवा चलबा तब कैमरा वैमरा कुल देखाई। ए चाचा, भैया, ए भैया, केउ बा हो? का भैया? ए चाचा, नहीं कुछ भीख दे द्या। का भयल बाटे? देखत है, मुँह फोर ना है, दवाई करे भर के पैसा ना बा, कुछ मदद कर द्या। अच्छा, ठीक बाटे, ला, 2 रुपया हौ ला। अरे चाचा, 2 रुपया देत है, 2 रुपया में कौन दवाई होई? तब केतना देई? 1500 रुपया देते, दोनों दर दवाई बेचारे के होई जाए। ई लड़िकवा के जैसे हम पहचानत हई। अरे चाचा, भिखिया दे दे, बेचारे के जाए अपने घर का पहले इलाज करवाए ले, ओकरे बाद हम पहचान ले, हाँ? ले अच्छा, 500 रुपया। मेलू, ए मेलू भैया, मेलू भैया, ए मेलू भैया। का चिल्लात है मर्दवा? का मेलू भैया, औकात में आ गया? का औकात में आ गए? अरे मर्दवा, तोहे चुल्लू भर पानी में नखुरा डबोर के मर जाए के चाही। अरे हम का कह दे जौन चुल्लू भर पानी में नखुरा डबोर के मर जाए के चाही? अरे मर्दवा, जब तोरे पास पैसा ना रहा लड़के के दवाई करावे बदे, हमसे पैसा उधार मांग ले होता। ई कवन काम ओसे करवावे लागल है, हाँ? अरे यार, कौन काम करवावत है? कबा फिल्म में शूटिंग करत बा और कौन काम करत बा? फिल्म में शूटिंग ना करत बा, सरवा घूम घूम भीख मांगत बा। भीख मांगत बा? तब का? कहाँ भीख मांगत बा? अब चला देखाई। चला। ए भैया, केउ बा हो? ए बाबू, ए भैया। का भैया? भैया, कुछ न दादा, देखा था मुँह फूट गया, बेचारू दवाई करे भर के पैसा ना हो। अरे भैया, पैसा तो हमरहू लगे ना बाटा, जात रहे तेल आने, ये 100 रुपया होला। ठीक बा भैया। ये देखा तो लड़का पिक्चर के शूटिंग करत बा। ओ भैया, ये कहा थे तोहरे लड़का पिक्चर में शूटिंग कराई? अरे चाचा, ई शूटिंगिया चलत हौ। ऐसा शूटिंग तोहार तेल लेवे के, यही ले अपन पकड़ा। अपने बेटउआ से पहले पूछ ले, कै रुपया कमाए? कै रुपया कमाए भैया? बाबू बहन तक 25-26 हजार रुपया कमाए है। 25-26 हजार? हाँ। हे भैया, कौनो रोल खाली होत हमहू दे दुही में। चाचा, हम रोल खाली ना बा, अपने बेटउआ करे दा, जहाँ रोल खाली होई तुम्हें बताई। हे भैया, मांग हाली हाली।